I am बकलोल। एक पैंट चढ़ाए हैं, एक पैंट नीचे करे हैं, एक ही जूता पहने हैं, एक ही चप्पल पहने हैं, दो ठी चश्मा लगा से आन्हर हैं। देखा भैया, हमका लड़कियां नहीं पसंद आए, ठीक है? बाप के कदर इतने है, या पानी पिया, बिस्कुट खा, पानी पिया, जा। एकरे जैसे लड़को ना मिली तोका। अच्छा बता, तू कितना पढ़े है? अरे 1, 2, 8, 20, 25, सब कुल पढ़ाई हम पढ़े हैं। कौन पढ़ाई है भैया? क्यों यार, तुम्हें पढ़े नहीं? अभी महाराज कौन पढ़ाई आई? अरे तो वकील आ लड़के, कौनो मजाक बात ना हो भैया। जे वकील रहा तो मालूम है, 25-30 तक पढ़ाई पढ़ा था। इतना पढ़ाई में इतना पैसो लागा था। तो वो तो जो चश्मा लगाया है, समझे भाई, ये मजाक बात ना बात है। नहीं, बात तो सही कहा था। हाँ। अब हम सुबह कहा जानी भाई, लंठ माराई। अरे तू सब जाने सर, 1.5-2 तक पढ़े हो गया। बस, बस, वो 150। खींचे ताने, खींचे ताने, इतना पढ़े ही 1.5 तक। हाँ, अब लड़का 25-30 तक पढ़े यार। भैया, तू कुछ पूछे का है? पूछ ना भाई, पूछ। पूछ, पूछ, पूछ। हाँ, हाँ। खाना वाना भाई बनाए बनाए ले था। हाँ, खाना बनावा दे भाई। बनाई ले तू? हाँ, खाना बनाई ले। अरे दही बड़ा ओरा कुछ ई सब बनाई ले तू? सब बनाई लेत हूँ। बनाई ले भैया, कुछ बनाई ले। अरे तू साहबो बना ले कि नहीं? हाँ यार, वो तो अपन ये रहे। चापट है तो को खाए चाहे, चाढ़ा। साहब ओरा बनाई ले तू? हाँ, हाँ, बना लेते हैं सब। चल, तो बात ठीक। बात करा आगे का, सब सही है। तो लड़कवा ठीक है भैया कि नहीं तोका सबका? कि तोका का विचार है? भैया, हमार मन नहीं है। नहीं, मैं कहा था। नहीं, हमको लड़के पसंद ही नहीं है। अरे देख ले तई, लंबाई चौड़ाई देख ले। लंबाई चौड़ाई का देखत तो ही लंबाई चौड़ाई। एक पैंट चढ़ाए हैं, एक पैंट नीचे करे हैं, एक ही जूता पहने हैं, एक ही चप्पल पहने हैं, दो ठी चश्मा लगा से आन्हर हैं। अरे अब का बताई, कहूँ जैसे नाड़ी पड़ जात रहे तो जूता वाला पैर नहीं रखत रहे, चप्पले वाला धर दे। अच्छा, सही कहा। इसी ये का दुई ठी पहन के यार लड़का वकील है, दिमागदार है, 25-30 तक पढ़े है भैया। बेटी तोका पसंद हो तो ठीक है, ना तो आपका सब भाई जैसे कहबा वैसे कह दीजिए। देखा भैया, हमका लड़कियां नहीं पसंद है, ठीक है? नहीं पसंद आ भाई, कोनो बातें नहीं है। अरे तो पूछ पाछ ले लड़कियां तो भैया। का पूछ ले, देखाता है शकल से खुद ही। I am बकलोल। बकलोल देखाता ही है। वकील, ई केस कोनो केस आज तक नहीं जीते कि नहीं वाला केस जीत के दिखाओ। बस करा। जो हमार बहिने मना कह दे यार, तो का जीत गया? हाँ? भाई देखा, तू दोनों जने कहे रहा कि हमका यार ते बहिनिया के बियाह करे कहा, तो हम समझ ला बहुत टहरे। अब लड़का पाए लियाए कि आए, अब पैदल आए, ठीक है। अभी जी सोचा कि एक गोड़न जूता, एक गोड़न चप्पल है। देखे दिमाग का दाई। ई है कुल मिला पर्सनालिटी नहीं है। तो ऐसे बकलोल के साथे फंसा दी। अब समझ ले, अब जैसे समझा। भैया समझे समझे वाली बात नहीं, हम बियाह ना करब तो ना करब ऐसे। इतना बढ़िया लड़का लइया है, और का, और कैसे लड़का लइया भाई, का भैया, बताओ। ये मिला ही कुछ तो लड़का। अरे यार। ये तो पहनावा देखा था। अरे। ये यहाँ पागल लगा है यार, 2024 चलता है ना? हाँ। 2024 ना, 2040 वाला ही पसाब वही पहने। हाँ, वकील आहा, 25-30 तक पढ़े यार, 2040 वाला फैशन करे रहा। अब वही फैशन नहीं कर, तू घबरा जिन, आगे फैशन करे आए। पाछे के ई ना बाटई। इतना बड़ा तो फैशन नहीं देखे का, बहुत बड़ा तजुर्बा है का। हाँ? हम शादी ना करब, हमका फैशन नहीं देखे का है। का यार भैया यार, हम इतना मेहनत करे, पैदल लियाए के आए, बतावा, हमरे बात कीमत नहीं करता तू सब जने। 25-50 ग्राम तो गोटी खियाएंगे वही। तो यार गजोधर भैया, तू दू दू बिस्कुट चाप ले, हमका जा माता जी से। ऐसा बात नहीं है यार, अब आए कितना दूर? अच्छा, अच्छा, चलो ठीक है, बनावत है, बनावत है, बात बनावत है, बनावत है। बनावा, बनावा। समझ बूझ ले यार बहन, पूछ ले, समझ ले। अरे ना मानी, ना करी भाई। ये इतनी दूर से आए हैं, यो देखा यार भैया। दूर से आता का भैया विकास। हाँ भैया। अरे कुछ बता यार, बात का कदर करा हमरे यार। अरे भैया, बात कदर इतने है, या पानी पिया, बिस्कुट खा, पानी पिया, जा। अब का बताई भाई, जब बहन के नहीं पसंद है तो का जबरदस्ती बांध दी? अरे तो 2040 वाला फैशन है भैया। पानी बिस्कुट पिए, जहाँ रास्ता से आए रहे, रास्ता से निकल जा। बाप रे। अब और कहाँ दूसरा व्यवस्था करे हो, वो बताओ अभी। बड़ी समस्या है। दूसरा कौन हुआ? अरे घर में रखा है चाय वाला, फिर निकाल भाई। अरे तो हमका गरम करबे का भैया चाय ला से? चल जल्दी पानी पिया है, तब तक पिया, पिया, पिया। ले आओ खा। खा, अब ना रखे चलते ही। वकील है। वकील है, कहते तो वकील है। अरे तो अपने पेशेंट खातिर रखा था भाई। अरे यहाँ क्या है, ये जब कुछ भवा नहीं तो चला रास्ता में पानी पिया, वहाँ पे फालतू टाइम बर्बाद करे ही यार। वो बात सही है। अब तू कहे रहे तोरे बात कीमत करे, हम लड़का लेके आए। दूसर लिया क्या है महाराज, तोहार हम इज्जत करते हैं, अरे लेकिन सर, नहीं जानत रहे यार, तू सब यार फेल कर देबे यार। हाँ, जा, जा, अरे नहीं गरमात, जानते हैं तो। अरे गरमात हो अरे जाए। गरमात का, अब इतनी दूर पैदल लड़का लेके आए यार, तू सब यार फेल कर देता है यार। नहीं, ये मत, आप ना बहुत ज्यादा कर। अरे इनका लंबाई, इनका चौड़ाई देखा, देखा कहाँ है? देखा था जैसे लंगूर बांदर। अरे लंगूर बांदर नाही भैया, पहले इनका लंबाई चौड़ाई देखा। लंबाई चौड़ाई का इनका हम खेते में 80 फीट हाइट है, 40 फीट चौड़ाई है। 80 फीट हाइट है इनके। और का? ये वकील हैं, 13 नौवा बतावत हैं। भैया बात खत्म करन, इनका लोग के भगावा हियां से। नहीं, लाठी मार के ना भगाओ, प्यार से भगाओ। लिया है, होते हम जानत रहे अरे हम नहीं जानत रहे यार, ये सब यार डेढ़ दूर तक पढ़े हैं, इधर उधर भैया यार। तो हियां से हुआं तक वाले के ले लिया है, क्या वगैरह हम ना? हाँ यार, सही कहा था यार, जवन 30-40 तक पढ़े रहा है। हाँ, हमसे फीट में बात करा करा, इंची नहीं। इंची नहीं। फीट। ए, मीटर में ले जा। अब निकल रहा हूँ भाई, इंची और फीट बात करा दे हम सीधे से। एकरे जैसे लड़को ना मिली तो का? अरे जा, जा, बहुत मतलब जा यहाँ से। एकरे जैसे लड़का ना मिली। हाँ, तो बात तो ही जा, हम बहुत देख लेंगे, इनके जैसे आवाज जाता थी नहीं से। तो समझ ला, 80 फुट का लंबाई और चौड़ाई, अबे गहराई अगर नहीं देखिया। अरे जात है भैया, जात है। नहीं समझ में आया, कोनो बात नहीं, मीटर से नहीं बात हो पावत है। गहराइयो 80-85 है। वाह, देखा। अब दिमाग जिन खराब कर, चला चुप कर, रास्ता सही है। गंगा भैया, इनका तो खेदा भाई, नहीं माहौल गरम हो चल, चल, चल। बाहर, बाहर ही हो, घूम चला, कितना ही। ले, बिस्कुट, ये रख ले, ले, हम वो खा ले, चल। ये पूरा उठा ले, चल, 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 चल। चला। आगे, आगे चला, हम तक कम समझ में आवत है यार, रास्ता ही ज्यादा नहीं। बतावा, अंदर बोड़ी लेके आया है यहाँ। हाँ। का भैया, पता नहीं किधर बात मान के तुम से लागी है। बैठो, बैठो। रिश्ता तय करवा था हमारा। अरे, अगुआ रहा नहीं, हम अगुए जैसा मत के बुलाए रहे, और कहाँ का घर में देखा था, घर। भैया, वकील तो बहुत देख रहे हैं, लेकिन एक से बकलेल वकील हम नहीं देखे रहे। ठीक। Roll, camera, action. का करे आए था कोई दावा? गाना जरूर गाया। कोई डाई के गाना गाई के बाले लागत। एक्शन कही के। हाँ, हाँ, हाँ। चला बोला। हाँ। एक्शन। अरे उन उठाए रहा, डालत रहा, कट गई था। जैसे चुए महुआ राजा, वैसे मर जवानी। आए रे गरमिया बढ़ाई देले पानी। कैसे मशीनिया हिंचात ही नहीं है। जैसे चुए महुआ। कौन उठा दावा? डाल दे। बोले काहे? अच्छा, तू तो बोलता है। चला, ठीक है, रुका, फिर से। हम हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, बस उसमें बोले नहीं रहते। हम चौंक जाएगा नहीं। एक मिनट, रुक जा। और भैया, एकदम देखत है, हीरो लागत है, हीरो। का यार भैया? हाँ। अपन कुछ बोले अब तू समझा भाई। अरे यार, चलो ना, फिर से आवा। फिर से आवा, वही तो हम डायलॉग पूछत है ना कि मतलब कि जब आइए तो हमको बोले का है कि नहीं? हाँ, बोले का ये है यार। वही डायलॉग तो हम पूछत है ना यार। आप इनका करेक्ट कराओ, हम आइए। भाई, है, कहो कर, भैया तैयार होइए। अरे भैया, हाँ। नहीं, तैयार नहीं। इसको बांध रहे हैं, तब गिर जाते हैं यार। यही गिरा। कल के दूसरा, ये कौन हुलिया बनाए है यार? हाँ। ऐसे लड़की जाए भाई, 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 भाई। इतना डायलॉग है। एक्शन। इनका डायलॉग खत्म हो तब जवाब दो। एक्शन। कैसे आगा जोधर भैया? हाँ भैया। कौन हुलिया बना? इनका वो हल्ला तिरछा कराओ। उधर देखो, उधर देखो, उधर देखो। तुम देखो, उन्होंने देखा था। और नजदीक आवा, हल्का से। हाँ, अब।